हे, आज पंडित जी हमरे घर कुरियन ना आइन, रोज आए कथा सुनावत रही हैं। हाँ, का बात है, उनके ठंडी उंडी लग गई, का है, कैसे नाई है? अरे हमार बड़की जीजी, हमहू तो परेशान होइ गएन, तब से पंडित जी का देखते हैं। अरे रोज नया नया एक एक स्टोरी बतावत हीं, बहुत अच्छा लागत है एक एक कथा। हाँ, बुलाओ पंडित जी कहाँ हीं? अरे बहिनी, तोहरे लोग तो उनका नहाव धोई अपन लोग किहे हो, के जाने नहाते हुए पंडित जी, पूछो कलुआ से, कलुआ पहले पारी लारी करत है। अरे तोहरे लोग के यस कथक चस्का लाग है, यस कथक चस्का लाग है, हाँ? यस तोहरे लोग बौराई गए बाटू, घर तक छेक लिहू पंडित जी के, हाँ, पंडित जी के घर तक छेक लिहू। अरे बेचारे नहाए धोवे ना का, हाँ? ऐसे कथा सुनइहे का? तोहरे लोग के निहाय थोड़ा कि महीना महीना भर नहाबे ना करे। जा, जा बड़की के अम्मा, जा, तोहरे लोग एकदम पंडित जी के जिए ना दियत बाटू, हाँ, जिए बन के बेचारे के दुर्लभ किहे हुआ। अरे कलुआ, तहू तो, तोरहू भी नियमवा लागू हुआ था ना, पंडित जी का नहाए नाई देते, पहरेदारी करे लागत है बैठ के। हाँ, उनके भितिया टूट जाए दिवलिया, तब वही बैठा है ते। हाँ? इधर है ना, हम पंडित जी बुलाई ना फोन करके, हाँ, कहीं कल्लू आओ, हाँ, आओ, हमरे घर जो ना तिनका रखाओ, कुकुर उकुर ना आवे, और पड़ताइन रोटी वोटी बनाई चल दिए इनके ते, हाँ, तो पंडित जी हमें फोन करके बुलाई ना, हम ऐसे थोड़ो आए, तोरे लोग के नहीं आए था, तोरे लोग के ये घर दोर करे पड़ता, हाँ, या दुआरे, वा दुआरे, या दुआरे, वा दुआरे, घर दोर करत हूँ, हाँ, काम धंधा तो तोरे लोग के रहत नहीं बाटे कि कोनो काम धंधा रहे, हाँ, दिन भर बस पंडित जी के सत्यार पाए हो और पंडित जी के जो है खून चूस लेत बाटियो, बेचारे बताओ, हाँ, नहा धोवे नहीं देत बाटियो तोरे लोग। का हो कल्लू, का हल्ला किहे हो यार, हैं? भला बे, नहाए नाई देते रहो हमें, का हल्ला मचाहो, का बात है? अरे पंडित जी ना, ये देखो बड़की अम्मा, हाँ, बड़की अम्मा, अम्मा सब जनी आए गई ना, घरो आपके पहुँच गई इनके लोग, हाँ, तनिका भर आराम नहीं करे देती, नहाए धोवे नहीं देती ना आपके, हाँ, ये कथा इनके लोग के सुने के जो है ताव लाग जात है, हाँ, बतावा जाए, ये गलत काम नहीं करती इनके लोग। ये तो का होइ गए कल्लू, का होइ गए? रोज हम जाइत है तोरे बड़की अम्मा के यहाँ, हाँ, सब जने के यहाँ, ललका के यहाँ जाइत है, दखिनहा के यहाँ जाइत है, चाय पानी पीत है, हाँ, कथा प्रवचन करित है, हाँ, हमारे इतनी सेवा करत हैं सब जने, हाँ, हमारे इतना ध्यान देथिन, इतना सम्मान देथिन, तो आज इनके लोग जौन है, अगर हम नाई जाए पाएन, तो इनके लोग के प्यार मोहब्बत रहा कि हमरे घर ही आए के हाल चाल लिए, ये तो बहुत अच्छी बात है ना, हाँ, ये कहाँ भला मनई मिली है, हाँ? बैठो, बैठो, सब जने बैठो, बैठो, आओ, आओ। जाओ कल्लू बेटा, तिनका चाय बनाए लाओ, जाओ, जाओ, चाय बनाए लाओ। अरे ससुरा, ये तो बहुत गड़बड़ हुई काम होई गए, बहुत ही गड़बड़ काम होई गए। हाँ, बड़की अम्मा के यहाँ जब कथा चलत है ना, तो बड़की अम्मा चाय बनावत ही या केहू बनवावत ही ना। और यहाँ तो पंडित जी के यहाँ पंडिताइन चाची गए बाटिन खेते में, तो पता चले हम ही कहते ही बनावे के चाहिए। हाँ, बताओ, अब हमें यहाँ चाय बनावे के पड़ी। हाँ, पता चल कि जो है चीनी जगह हम नमक डार दी, तो होई के बवाल। हाँ, तो बहुत दिक्कत होई है भैया। अब हम रोज सोए उठ के सवेरे पंडित जी के बुला लाई बड़की अम्मे की, हाँ, कि हमें चाय पानी ना बनावे के पड़े। बैठा बच्चा, बैठा, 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 सब जने बैठा। हमहू बैठी था, हाँ, हमहू बैठी था। आप लोग बैठल जाए, बैठल जाए। ए पंडित जी, देखो तो, देखो तो, निरहुओ सुंगत सुंगत आइ गा, हाँ, निरहुओ। ए सारा उ नहीं के तोहार मन मन हुए, हमार मन मन नहीं हुए का? तू ही कुल पुण्य कमाई लेबो, हाँ? हम नहीं कमाब का? बड़ा तोरे न्याय तुम गद्दारी नहीं करी थे कल्लू, हाँ, हाँ, तू गद्दारी कइके चला आओ अकेले, हाँ, और हमें नहीं बतायो तनको भर कि हाँ, हम लोग पंडित जी के यहाँ जाइत बाटे। तो कोनो बात नहीं बच्चा, हाँ, कोनो बात नहीं, आपस में लड़क नहीं चाहिए, हाँ, अब आओ, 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 राम चर्चा कुछ शुरू हो जाए। बच्चा देखो, सुनो, ऐसा है, रावण बहुत प्रतापी रहा, बहुत बलशाली रहा, लेकिन ओकरे घमंड रहा। वो अपने घमंड के आगे कुछ समझत नाहीं रहा। जब आपन मूड़ काट के शंकर जी का अर्पित किहिस है, और मूड़ जब जरे लाग है ओकर, तो जौन ब्रह्मा जी के लेखनी रहा, ओका वो पढ़िस, लिखा रहा वहाँ, रावण कहत है कि जरत बिलोकेउ जबहि कपाला, विधि कर लेखा अंक निज भाला। नर बानर आपन बध बाँचे, हँसे ओठ ठाए बिरध मति काँचे। आपन जब मूड़ ओकर जरे लाग, तो लिखा रहा कि नर और बानर के हाथे मौत है तोहार। तब बड़े जोर से हँसा, बहुत हँसा, कहे, देखो, जब देवता कहे, केउ हमसे नाहीं पार पावत हैं, जीत पावत हैं, और मनइयो बनरे खाते हमार मौत लिख दिहे हैं ब्रह्मा जी। अरे, ऐसन बात है, ब्रह्मा बुढ़ा होइ गइन, तो उनके अकिलियो बुढ़ी होइ गए। जरत बिलोकेउ जबहि कपाला, विधि कर लिखा अंक निज भाला। और नर बानर आपन बध बाँची, हँसेउ ठठाए बिरध मति काची। ब्रह्मा बुढ़ा, अकिल बुढ़ी। तो घमंडे तो होए ना, ब्रह्मा जी के लेखनी के चैलेंज कर दीन। इतना उनके पास घमंड रहा। अब बच्चा, एक बार के बात है, रावण के बेटवा जौन है, एक ठो मेघनाद रहा। मेघनाद, मेघ माने बादर, नाद माने आवाज, यानी जेकर आवाज बादर के गरजे के समान होए, उ मेघनाद होए। इंद्रजीत ओकर नाम रहा। इंद्र जौन देवतन के मालिक हैं, उन्हें जीत लिहे रहा इंद्रजीत। अब ओसे लक्ष्मण जी के युद्ध होत रहा। जब नाई पेश पाइस, तो उठाए के शक्ति बाण मार दिस। अब जब शक्ति बाण लाग लक्ष्मण जी के, तो मूर्छित होइ गइन। उ शक्ति बाण से वो मूर्छित होइ गइन, बेहोश होइ गइन। और लंका मा जितने वीर रहिन, सब उन्हें उठावे लागिन, लेकिन उ उठाए नाई पाइन उन्हें कि उठाए लेई। तब हनुमान जी कूदत फाँदत आइन है और लक्ष्मण जी का उठाए के लइके भगवान राम के पास आइन है, राम के लगे उन्हें लटाए दीन है। राम भगवान जब देखिन अपने भाई लक्ष्मण के ई हालत, तो जार बजार रोवे लागिन। अब रोवे लागिन तो जब भगवान राम रोवत हैं, तो जितना बानरी सेना रहा, सब रोवे लाग। अब केउ का करें? अब वो तो मरणासन्न होइ गइन ना, कुल कुल अध्याय होए लाग कि अब बचबे नाहीं करिहैं। अब सब रोवत रहिन, तो जामवंत जी कहिन कि भाई, ये महा रोए गाए खाली नाई कुछ होए क है, एकर उपाय तो सोचो कैसे का होई, केउ डॉक्टर वैद्य कहें देखाए जाए। तो विभीषण से पूछिन कि तोहरे लंका मा केउ है? तो विभीषण महाराज बताइन कि सुसेन वैद्य एक हैं, उन्हें देखाए जाए। तो ई भई कि के ले जाए आने। अब उन्हें अगर बच्चा जाए आने और वो कह दें कि हम नाई जाब, तो चलें लड़ाई करें, तो कुल कुल अध्याय होए वही मा है। तो ई भई कि के जाए आने, ई भई कि भाई बजरंग बली जाए या नहीं जाए या नहीं, कुल कह पइहैं। अब हनुमान जी भगवान राम के गोड़ धरिन और ओकरे बाद में चल दिहिन। जब देखिन रात के मामला रहा, सुसेन वैद्य सूतत रहा, घर मा रहा। अब देखिन जब तो कहिन कि तो बड़ा मुश्किल भई, तो सोवत बाय, तो घरा सहित ओकर उठाए लाइन। कहिन अब्बे हम जगाइत है, आनाकानी करे ना जाए तो नाई ठीक है। अब भगवान राम के लगे घरा सहित ओकर उठा के लाई के धइ दिहिन। और तब उठा और देखिस, कही तो सुसेन वैद्य कहिस कि अब एकर दवाई हमरे पास तो नाई है, एकर दवाई धौलागिर पर्वत पर है, संजीवनी बूटी ओकर नाम है, जे जाए और लइके चला आवे, रात भरे के अंदर आए जाए, तबे होए पाई कुछ एकर दवाई। और अगर सूर्य उदय होइ गइन, तब तो ये मर जइहैं, तब नाई बचिहैं। सूर्य उदय के पहिले। अब बताओ बच्चा, लंका कहाँ है और हिमालय पर्वत कहाँ है? लंका से वे केउ रतिये भरे मा जाई के और वहीं से संजीवनी बूटी लाई के और इन्हें दिए और दिन ना निकरे पावे, तब दवाई होए, तब ठीक होइ जइहैं। अब ई भई कि भाई, ई तो नाई होए पाई, ई कैसे होए पाई? तब जामवंत जी कहिन कि हनुमान जी, कौन सो काज कठिन जग माही, जो नहीं होए तात तुम पाही। हे बजरंग बली, कौन ऐसा काम है कि जौन तुमसे नाई होए पाई? तू जाओ और लेके आओ। हनुमान जी गोड़ धरिन भगवान राम का, गदा कान्हे धरिन और चल दिहिन। अब जब गइन तो रास्ता में कालनेमि नाम के एक राक्षस रहा, तो ओका रावण भेज दिए रहा कि जाए के इनके रास्ता रोक लो कैसो और दिन निकल जाए और जौन है हनुमान जी लाए ना पावे वो बूटी। अब कालनेमि राक्षस के लगे जब पहुँचिन, हनुमान जी पहुँचिन कालनेमि राक्षस के लगे, तो उ सीताराम सीताराम जपत रहा। और कहिन कि भाई, हनुमान जी कहिन कि तू यहाँ बैठा सीताराम सीताराम जपा तो बाबा कुछ जानकार हो का? कहिन कि हाँ, इहाँ भए मैं देखो भाई, ज्ञान दृष्टि मोहि बल अधिकाई। होत महारण रावण रामहि, और जीतहि राम न संशय यामहि। राम रावण के युद्ध होत बाय, राम जीत जइहैं। हम यहीं बैठे बैठे बच्चा कुल देखित है, हमार बहुत लंबी पहुँच है, हमार जानकारी है। तो कहिन बाबा हमहू कहें कुछ मंत्र देओ। हनुमान जी कहिन अच्छा बच्चा, यही तालाब में नहाई लो और नहाए के आओ, हम तुम्हें जौन है मंत्र देइत है। कहिन कि भाई ठीक बा। ये जब गइन वे पहुँचिन तालाब में, जैसे गोड़ धरिन तैसे एक ठो श्राप बस मकरी होइ गई रही, तो वो और रही अप्सरा, तो ओकर जब चरण लाग, हनुमान जी के चरण ओकरे देही में लाग, तो वो फिर अपने आप में अप्सरा होइ गए। और ये कहिस हनुमान जी से कि हे बजरंग बली, वो राक्षस होए, कालनेमि राक्षस हो, तोहार रास्ता रोके करती नी कुल खड़े षड्यंत्र किहे बाय, और ओसे सतर्क होइ जाओ। फिर वैसे वो तो चली गए अप्सरा, लेकिन हनुमान जी जब पहुँचे बच्चा कालनेमि के पास, तो कालनेमि कहिस कि अच्छा बच्चा, अब मंत्र लियो हमसे। तो ये कहिन, हनुमान जी कहिन कि पहिले गुरु दक्षिणा लेहु और पीछे हमें मंत्र तुम देहु। पहिले आपन गुरु दक्षिणा ले लो, तब ओकरे बाद में हमें मंत्र दिहो। कालनेमि कहिस, अरे बच्चा, पहिले मंत्र दीन जात है, तब दक्षिणा लीन जात है। कहे, नाहीं, हम पहिले तुम्हें दक्षिणवा देब। और पकड़ के ओकर टेंगरी उठाए के पटक दिहिन, मर गए। फिर ओकरे बाद वो आगे चली। अब जब वह पर्वत पर पहुँचिन तो ओकर निशान बूटी के बताए रहिन वैद्य जी कि जुगुर जुगुर जुगनू के निहाई तू जली। अब जब वह पहुँचिन तो देखें कुल जलत रहा। तो हनुमान जी सोचिन कि बड़ा गड़बड़ भई, का करी अब हम, कौने बूटी के ले चली, ऐसा ना होए वैद्य जी कह दें ई नाई होए। तो गोस्वामी जी लिखे हैं कि देखा सैल न औषधि चीन्हा, सहसा कपि उपारि गिरि लीन्हा। गहि गिरि निसि नभ, गहि गिरि निसि नभ धावत भयउ अवधपुरी, ऊपर कपि गयउ अवधपुरी। पूरा पर्वतवा सहित उठाए लिहिन हनुमान जी और लइके चल दिहिन। तो बच्चा, हिमालय पर्वत और लंका के बीचे है महे अयोध्या जी परत बाय, उहे रास्ता आवत रहिन आसमान होई के। भरत जी देखिन कि ई तो दादा के हुए पर्वत लिए आवत बा, यस न हो हमरे अयोध्या जी पर छोड़ दे तो अयोध्या तहस नहस होइ जाए। तो सीकी के बाण उठाए के मार दिहिन। हनुमान जी राम राम कह के नीचे गिर परिन। अब जब नीचे आइन, अब राम राम के आवाज सुनिन भरत जी, तब जाई के उनके पास, हनुमान जी के पास पहुँचिन और उन्हें स्पर्श किहिन, सुहराइन। हनुमान जी फिर ठीक वैसे क वैसे। अरे भाई, भगवान राम के भाई रहिन भरत जी ना, मामूली शक्ति रहा? तो ठीक भइन। अब पूरा कथा, पूरा कथा कैसे कैसे काव भय, कैसे शक्ति बाण लाग, कैसे काव भय, कुल बताइन भरत जी का। तो भरत जी कहिन हनुमान जी से कि चढ़ु मम सायक सैल समेता, पठवउँ तोहि जहाँ कृपा निकेता। हे हनुमान जी, पर्वत सहित ही हमरे बाण पे चढ़ जाओ और हम तुम्हें एक्के बाण से भेज देई और जहाँ भगवान राम है वहीं जाए के पहुँच जाबो। हनुमान जी कहेन कि भरत जी, आप भगवान राम के भाई हो, हम जानित है कि इतना शक्ति है आपके पास, लेकिन ई काम नाई करे के बाय। हाँ, हम तव प्रताप उर राखि गोसाई, जइहउँ नाथ बाण की नाई, जइहउँ नाथ। हे महाराज, आपके प्रताप अपने अंदर राखि के और हम आपके बाणे के समान वहीं पहुँच जाब, शीघ्र, अति शीघ्र पहुँच जाब। आप परेशान न हो और हमें विदा करो। और हनुमान जी उनका स्तुति कीन भरत जी के, ओकरे बाद चल दिहिन। लेकिन भाई, वहीं से हनुमान जी आवत हैं और यहीं सब बिकल हैं, रोत हैं, भगवान राम रोत हैं और सोचिन, कहिन, अर्धरात्रि गई कपि नहीं आवा, राम उठाए अनुज उर लावा, राम उठाए। आधी रात बीत गए और हनुमान जी अभी नाहीं आइन, तो लक्ष्मण जी का उठाई के अपने छाती से जौन है लगाई लिहिन। भगवान राम कहिन कि सकहु न दुखित देखि मोहि काऊ, बंधु सदा तव मृदुल स्वभाऊ। मम हित लागि तजेउ पितु माता, सहेउ बिपिन मह आतप बाता, सहेउ बिपिन मह। हे लक्ष्मण जी, आप जौन है हमरे हित लगाए, इतना जंगल में है तू घोर तप किहो, घोर परेशानी उठायो, कुल कुल अध्याय होइ गए तुहार हम्मे करती। और आज जौन है तुहार ई दशा है। हे लक्ष्मण जी, सुत बित नारी भवन परिवारा, होहि जाहि जग बारहि बारा। अस बिचारि जिय जागहु ताता, मिलहि न जगत सहोदर भ्राता, मिलहि न जगत। हे भाई, सहोदर भाई नाई मिलतीन, सुत बित नारी सब मिलत है बार बार, लेकिन भाई नाई मिलतीन। तो अब तू जागो, उठो, ई कहि के भगवान राम रोत हैं। और जब वो रोत हैं तो जितना बानरी सेना रहे सब वही पर रोए लागिन। तो प्रभु विलाप सुनि कान, अब बिकल भये बानर निकर, आइ गए हनुमान जिमि करुणा मह बीर रस। तब तक भरे बजरंग बली लिहे पर्वत आए पहुँचे तो किहिन गरगराए के बच्चा। तो तुरत कीन तब वैद्य उपाई, उठ बैठे लक्ष्मण हरषाई। सुसेन वैद्य जौन है, तुरंत ओकर उपाय किहिन, उ दवाई उन्हें पियाइन, संजीवनी बूटी, राम राम कह के लक्ष्मण जी उठ पड़िन, जिंदा होइ गइन, ठीक ठाक होइ गइन। और फिर हनुमान जी वैद्य के घरा सहित लाए रहिन, तो पुनि कपि बैद तहाँ पहुँचावा, जेहि विधि तबहिं ताहि लय आवा, जेहि विधि। जैसे लइके आए रहिन घरा सहित, फिर घरा सहित लइ जाए के वहीं रखि आइन जहाँ रहा। ई हनुमान जी मा शक्ति है बच्चा। हनुमान जी यही मेर के कहिने कि मने जौन असंभव रहा तौन संभव कइके देखाइ दिहिन, ऊ बजरंग बली हुए। कौन अइसन काम है कि जौन बजरंग बली चाह ले ना होए? अबे तो हम हनुमान गढ़ी में जाइता, हनुमान गढ़ी में हम रोज जाइता, और बजरंग बली के हम पटावे के पूरी कोशिश करीता, हाँ, कि बजरंग बली अगर पट जाए ना हमसे, तो हमार कुल कमवा होइ जाए भैया, कुल कमवा होइ जाए, हाँ। अरे सरऊ नहीं के, हम तुहे जानी तो बजरंग बली काहे तू जातो रोज मंदिर, हाँ? बजरंग बली पटावे जातो सरऊ कि जातो चंपा चमेली से मिले तू? अरे तू ना, तू बहुत कलाकार हो, बहुत कलाकार। देखो भाई बहिन, केतना गजब का हिस्टोरी सुनाएन तुहे, हाँ? ऐसे मोटका जीजी के सपोर्ट करबो जो, मोटका जीजी के साथे रहबो सब जनी, हमरे चैनलवा के सब्सक्राइब करबो ना, तो एक एक नया नया हिस्टोरी कहानी रोज सुनाइब। हाँ। अब भाई बहना, और कमेंट भी किया करो और वीडियो को शेयर।